लड़िकवा के? अरे जीजी, का बताई, ई खाना पीना दुश्वार किहे रहत है। भाई, लड़िकवा के चुपवाइ ले, नाहीं तो हम खाब वाब नाहीं अब। हाँ। एक बात बताई दी, तू ही चुपवाइ ले। खाली पैदा करे दाईं रहे हो, खिलावे दाईं नाहीं हो। हम ही हमरे कुल ठेका है कि हम ही ले रही खिलाई और चुपवाई। मने हम खाना पीना खाब कि नाहीं खाब? तू तो खाई ले तो घूमत हो। वो लड़िकवा देखा तो कबो। अरे चंपा, यह मेर के नाई कहे के चाही हो। एक बात बताई दी भाई, खाना बने चाहे ना बने, खाई जाए चाहे ना खाई जाए, लेकिन हमरे लड़िका के एक बून आँस गिरे के नाई चाही। सुनते हो जीजी, इनके सुनते हो, सुनते हो? गए मछरी बाजार से लेके आए हैं, ठीक? और वो दोपहरिया में हिया हम इनसे कहे, लड़िका तू ले लियो, ये लड़िका नाई, हम रोवा रोवा जाने तो लोग का खवावे के है जीजी, ठीक है? तो हम नाई कुछ बोले ना, नाहीं तो हम बनाई तो नाई आज। हाँ, लड़िका हम रोवा रोवा तो खाना बनाए इतने गर्मी में हिया। मान लेक परी चंपा, मान लेक परी। पहिले तू इतना नाई बोलत रही, अब तो देह टनाटन, देह टनाटन बोलत है। नाई ललका जीजी, तू नाई जानती हो, हमरे घर के खेल बहुत बेकार है। इनसे कौनो काम कहा करबो, ये विश्वास नाई परी, ये कुल्ला चाय नाई बनाई देते। चंपा देखो, औरो मेहररुअन की नाई कौं कौं, कौं कौं बोलो ना, हम्मई नीक नाई लागत जानू। अबहीं जब तोहरे बुखार रहा, सब्जी, रोटी, चाय कुल हम बनाए के तुम्हें खवाएन, गए हैं दवाई लेके आए न, हियाँ तक के चौका बर्तन तक हम करेन है। चंपवा, नाई चुपाई मारे अबहीं ते, नाई चुपाई मारे। नाई जीजी, तू नाई जानतू, जब केहू के देखिहैं ना, तो इनकर बोली ऐसे आरा फार रहत है, जानू, अवस भले करिहैं ये काम। नाई देखिना भौजी, नहू नाई जनबू। जब ये चार मेहरारू देखिहैं, तो ये लड़िका रोवाए रोवाए जरूर काम करिहैं। वस ये एक्को काम नाई करिहैं, बैठी रहिहैं। लेकिन केहू देखते भर में लड़िका रोवइहैं और काम करिहैं कि मैं देखो बहुत काम काजी है। सुखे भैया, तू ही चुपाई मारो, लड़कन खातिर झगड़ा नाई करे चाही जानियो। लड़के हुआँ कबो रोइहैं, कबो हँसिहैं, कबो करिहैं, खेलिहैं, खाइहैं। लड़कन खातिर झगड़ा करबो तो ठीक नाई है। नाई भौजी, अब तू नाई जानतू, ऐसे ऐसे इनका मन बढ़ा जात है जानू। केहू से पहले बोलत नाई, बात नाई करत रही, और वो खौरहिया अब आई जात ही, और एक एक घंटा वो ऐसे बतुआत ही। जीजी नाई जानबो, हम्मे केउ नाई फरिस है, और ना हम्मे केउ फरि पाए, हमार पूरा उमर बीत जाई, या नाई केउ फरिस है, या नाई। जानो, तब ये हमसे इतना बाजत है, इतना झगड़ा करत है, हमार जीजी इतना चून तांग निगारत है, हमन के काव कही। रात के हम बिस्तरा लगाए दिहन, चद्दर झाड़ के लगाएन, लेकिन तब ये काव कहत है, यह देखो उ बात है, यह बार परा है, यह बार परा है। हम तो बताए थे जीजी, हम कचाई जाई थे, खाना पानी वह उड़त है बार, वह परा है बार। हाँ, तो बार संभाल के रखो ना, काहे तहार बार उड़त है? ओहो, अरे बाप रे बाप, पहले तो कहत रहे रे तहार काली काली जुल्फ उड़त ही तो हम डूब जाई थे, समाई जाई थे, अब वह बरवा तुम्हें बेकार लागेला। अरे मने तो ऐसे पहले चिरई घोंसला अस रहत रहा, ऐसे चिरई झोंझे से रहत रहा, तहार बरवा बताओ ई। पहले तुहू तो बन संवर के आवत रहू टीक में टीका दई के, अब तो तोहरे बहुत बोले डांटे, तोहरे मांगिन सेनुर पर जाई, माथे बिंदी लाग जाई, बस। ऐसे ज्यादा कबो न भय होई कि तू मने कौनो मेकअप वेकअप कई के नीक कहिया लिपस्टिक लगाए के हमरे समाने आई हो। अरे दादा, हमार उहे दिना नीक रहा, ठीक है कि कम से कम बन संवर के टीक में टीका दे के घूमत तो रहन, लेकिन जब से तुमसे हमार बियाह भय ना, राम तो जिंदगी हमार नरक होई गई। लाई ही घर गृहस्थी में बधाई दियो, बनाई खवाई सैती माजी, ठीक लड़का देखी। या हम यही तने में हम कचाई जाई थे करत करत हम एक ठो बिंदी नहीं थे पाइट माथे। हाँ, तो तोहरे नाई, हमरो उहे दिना नीक रहा। सुखे मशहूर रहे, 10 जनी फिदा रहत रही, जाने हो। कहाँ उठी थे, कहाँ बैठी थे, चर्चा में रहत रहन हमेशा। समझे कि नाई, नून है कि नाई है, तेल है कि नाई, कौनो मतलब नाई रहत रहा, कौनो टेंशन रहत रहा। आज ये देहिया पर बज्जर मारी के काम करी थे और बज्जर टेंशन रहत है। हाँ, तो अब तुहू जान लियो, अब यही घर में चूल्ही तब्बे जली, खाना तब्बे बनी, जब तू नौ जनी का और बतैबो। ठीक है, एक जनी तो जानत रहन पुरबहा कहिया, बाकी अब नौ जनी हमें बताओ, नहीं अब यही खरती होई महाभारत, चाहे हमार तोहार तलाक होई जाए, कोर्ट कचहरी होई, लेकिन अब होई। हाँ, हाल यार, तुहू फालतू के सोचती है। अब तू जैसे कही दी, वैसे हमहू कही दिहन। ठीक है, अब केहू कही दे मेरे 72 जनी ही, तो केहू जनी 72 जनी रहत ही, ये केहू के 72 जने रहत है। वैसे कहावत है, कहावत सभे कहत है। नाई, हम एक जनी जानत हन, पुरबहा खाली जानत हन। हम्मे लाओ दियो और नौ जनी के, और नाई देबा तो हम आज देख लियो कौन करम करब। आज देख लियो तू कि तो हम ही रहब, और कि तो फिर वही नौ जनी आए के रही हैं। हमें नौ जनी के बताओ आज। दादा रे दादा, तू हमरे जीव का इतना निर्घित किया हो। अरे बाबू, मान जा भैया, मान जा बाबू। अरे ऐसे कहावत कह देना, बताओ हम अपन बड़कइयो न करी, रियल में कुछ न कर पाई तो वैसो न हाँकी। ना कुछ लावे के, ना कुछ करे के हियाँ। कान कौन हम झुलनी झोपा गढ़ाई दिन, कान कौन साड़ी खरीद दिन, कान कौन हम चीज बिके पूरा हम लेके आए दे दिन है कि हम कुल धरे है। नाई चुपाई मारे चंपवा, नाई चुपाई मारे। जब केहू बोलावत है दुआरे खवावे खातिर तो ये कुल पंचायत करत बाटे। जीजी, तू हमही के बोलबू जानू, हमही तू बोलबू। अरे तो चलू अम्मा हियाँ ना, तो अम्मा से कहि के तू चार गारी न दमायन भौजी, तो तू ही का जानू। अच्छा हे चंपा, हे चुपाई मारा, कुल बात नाई सोचे के चाही। देख लियो, महतारी बाप हियाँ रही, ऐश किहू, घूमी टहरी, खाई पीऊ, कौनो चीज का टेंशन नाई रहा। लेकिन अब जब तू केहू महतारी बाप बनबो, तो भाई टेंशन तो रहबे करी। ई तो मामूली बात है, दुनिया की रीति है हो, कौनो हमरे ही सबके ऊपर है। हमहू अपने अम्मा हियाँ रहन तो बहुत आजादी से पढ़े जात रहन, खात रहन, पियत रहन, घूमत रहन, टहरत रहन, मेर मेर का चीज, गहना, कपड़ा लत्ता कुल लेत रहन, कौनो टेंशन नाई रहा। अब अपने ऊपर होइ गया ना, अब आपन तो हम कबो भुलायो कपड़ा नाई खरीदत, लड़कन बच्चन में पतोहन में बाज रही थे सब मा। जाने तो दुनिया की रीत है कि मनई आपन कपड़ा लिए भुलाई जात है। जीजी, विश्वास तोहरे परी नाई। अम्मा हियाँ से पार साल जब आएन हई, गौने महिया और बियाहे महिया, पाँच साड़ी हमरे अम्मा दिहे रही। जाने, और गिरा रहा हुई कम से कम पचासन साड़ी। उहे कुल साड़ी हम पहिरी थे, ओढ़ी थे। ठीक दुनिया के मर्दे है, बियाहे गौने में चीज गहना दिए, कपड़ा लत्ता खरीद दिए, जूता चप्पल खरीदे, मेकअप का सामान लेके आवे, और इनसे पूछो, इनसे पूछो हमें काव दिहिन बाटे। आज तक के जीजी हम कसम खाए लायक ही कि एक ठो हमें धोती नाई खरीदिन हुई है कि हले ई धोतिया तू रोज पहिन लिहो, नहीं कहियो पहिन लिहो। ठीक है, इतना पूजा उजा करा चौथ रात की, पूछे को धोती खरीदिन, हमरे अम्मा यहाँ से धोती आ है। अरे भाई, तभी बताओ, 4 बीघा खेती है, लड़का उतना कुछ कमाबो नहीं करत रहे ये, तो अब काव काव दिया खाए। अब धीरे धीरे करिहें, करिहें ना तो का करिहें? ई बताओ, तहार बात हम नाई मानित है, तू जवन कहत हू तोन हम नाई करित है। हम कसम खाइत है, एक औलाद है, और कसम खाए कहित है कि जतना तू कहत हू, हम ओतने करित है। अगर तू कह दियो कि रस्ता तुहे नाई जाए क है, तो साला उ रस्ता हम त्याग दीत है चंपा। अच्छा हे सुखे भैया, हे चुपाई मारो, चुपाई मारो, खाओ जल्दी जल्दी। हे ललका, खाओ जल्दी जल्दी, मुँह ना ताको। अरे जीजी, खाइत बाटे। अब जो चंपा बोल दिहू ना, तो अब की ताव हम लाल कइ देबे, लाल लरी कइ देबे, एक बात तू जान लियो। छोट बहिन हम, मोहात बहुत रहन, मारत नाई रहन कहियो, लेकिन हम तो लाल लरी कइ के छोड़ब। जीजी, हम बोली तो नाई जल्दी, ठीक है, साँझे इनसे कहे नी कि एक काम करो, तू लड़का ले लो, हम जल्दी जल्दी चार ठो रोटी पोई ले। हम लड़का सोआए दिहन बहिरे अंदर रोटी पोई थे, अहो ये गायब। आयन देखन हमार जीव हक से भवा के हाय रे मैया, हम जाने हुए तो लड़का छोड़ के बहरवा जाबे न करी। और इन्हें देखो, इतना इनके समझ नहीं कि लड़का छोड़ के हो गायब है ये। नाई सुखे भैया, ऐसा ना करो, ठीक है, पहले के बात जाए दियो, ठीक है, अब तोहरे लड़के बच्चे होइ गए, बात दूसर है, खटिया निकाल लियो दुआरा, बैठो, लड़का खिलाओ। अरे आज जीजी कौनो गौनई वौनई शुरू करो, ठीक है, ऐसे आज इनके यहाँ खावा जात है भाई, तो आज ऐसे सूखे सूखे ना खाओ। अरे ऐसे न रोवऊ ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। ऐसे न रोवऊ ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। दादी से रोवेला, बाबा से रोवेला, दादी से रोवेला, बाबा से रोवेला, चाचा से रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। ऐसे न रोवऊ ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। चाची से रोवेला, चाचा से रोवेला, चाची से रोवेला, चाचा से रोवेला, फुआ से रोवेला ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। ऐसे न रोवा ललनवा, सबेरे घुना घुनवा मंगाई देबई हो। बहुत बढ़िया गाना गायू बड़की जिज्जी। अरे तो चंपा बहिनी, मतने नीक मछरियो तो बनाए रही, बहुत बढ़िया बनाए रही, बहुत बढ़िया बनाए रही। अच्छा हे चंपा हे, तनी एक ठो कटोरा माज के हियाँ और सैगहर मछरिया दे दो, बुढ़ऊ बूढ़ा खाए ले, कलुआ नहीं खाए, वो खाए ले। वो से कहेन चल खाए आओ भैया, तो कहा था कि हमें दुनिया नहीं जाब। हाँ जिज्जी रुक जाओ, देत बाटे। और बड़की जिज्जी बड़े जने खरती दे दी थली है, जाओ दुल्हन खरती, भैया खरती। हाँ चंपा बहिनी, हमहू के दे दिहो, हमें करिया करिया पन्नी में बांध के दिहो, ताकि हम चुप्पे से अचरवा तरा कहीं लेके चली जाई, नहीं तो हमरे बूढ़ा देवरान लोग देख ले हैं ना। अरे दादा तो झंडा गाड़ दिया है वह। मने जल्दी जल्दी खाबो कि नहीं? जल्दी जल्दी खाबो, जल्दी जल्दी खाई लो, लड़को पकड़ लियो, जानो, और फटाक